जय अवध क माटी, जय अवध क संस्कृति। हम आपको होस्ट कपिल देव शुक्ल, शुरू कइ देहे ही अवधी समाचार। भाई, देखे वाले दर्शक हमें, हमारे देवी देवता के रूप में आप सब जौन दर्शक हैं, ये हमार सुल्तानपुर जनपद आज कई, सुल्तानपुर जनपद नहीं, उत्तर प्रदेश क खबर है, बहुत अच्छी अच्छी खबर लेके आए ही। तो हम चाहब कि जल्दी से जल्दी का कमेंट करा, ज्यादा से ज्यादा शेयर करा और ज्यादा से ज्यादा अवधी समाचार का लाइक कर जा। ये आपके अवधी समाचार आटे। आज लेके आई सुल्तानपुर जनपद से उत्तर प्रदेश तक। कौन बड़ी बड़ी खबर है? बहुत बड़ी खबर है। उत्तर प्रदेशो की बड़ी खबर है, सुल्तानपुर जनपदो की बड़ी खबर यह है। और यह बनाए ना, सुल्तानपुर जनपद है, ये अवधी समाचार न रुके, पूरे प्रदेशवा में छाए, तो पूरे प्रदेश भर का आए बहुत जल्दी। तो आप सब ज्यादा से ज्यादा का शेयर करें, ज्यादा से ज्यादा कमेंट करें, ज्यादा से ज्यादा लाइक करें अवधी समाचार के। टाइम पर हम अवधी तक चैनल पर लाइव भाई आप सबके सामने, तो आप सब ज्यादा एका प्यार दुलार करें। हम खबर की शुरुआत करते ही, हमारे सुल्तानपुर जनपद आज कई बड़े मुद्दन से जूझत बा। कहीं कानून का फैसला, कहीं राजनीतिक में हलचल, कहीं स्वास्थ्य व्यवस्था का सवाल, तो कहीं सड़कन का बदहाली से जान चली जात बा। आज हम लेके आई दिन भर के बड़ी खबरन, जौन सीधे आप तक पहुंचावत बा अवधी तक, और हम आपको होस्ट कपिल देव शुक्ल। तो चला शुरू करते ही आज के पूरा बुलेटिन। काव है मुख्य रूप से खबर, काव काव बा, इसे जान ला। प्रधानी चुनाव के रंजिश में हमला, चार दोषियन के 3 साल का सजा भवा, ई कोर्ट का मामला है। एक हम पहले बताए थे, कोर्ट का मामला है। और कोर्ट के समाचार, पूर्व मंत्री जंग बहादुर के केस फिर से टली सुनवाई। और कल्याणपुर कांड में दो आरोपियन का मिली जमानत। और भैया, सबसे बड़ी एक चीज और सुल्तानपुर जनपद का बहुत तगड़ी खबर आए बा, दुर्लभ सर्जरी में डॉक्टर का कमाल कइ देहे। भैया, बहुत बड़ा है का, पूरी खबरिया हम बड़ी अब बताई थे सब। और दूसरा है कूरेभार पुलिस के चौपाल, महिलन के जागरूक केहे यहाँ कूरेभार पुलिस। और सड़क के गड्ढा बना मौत के कारण, आए दिन रोज आवत जात के लड़के जौन पढ़े लिखे जात रहे, वही चोटात रहे, राहगीर चोटात रहे हैं। अबहीं तक तो चोटाते रहे, लेकिन आज का ऐसा इंसिडेंट भा, आज ऐसा घटना भा कि एक जने की मौत होइ गई। मेडिकल कॉलेज जात जात ले बेचारे मोटरसाइकिल से रहे, गिरे, पीछे से फोर व्हीलर मारी, निकल गए, उनके मौत हो गई। ये सबसे बड़ी खबर है। और एका संबंधित विभाग समझ ले, कई बार क्षेत्र के जनता शिकायत करती बा, लेकिन सुनवाई ना पहुंचत बा। एका बड़ी खबर आप सबका हम बताओ। तो जिला अस्पताल बंद होइ गए बा, अब इलाज एकदम महंगा होइ जाए भैया, इहो खबर में आज शामिल है। और जेल में डिजिटल लाइब्रेरी के उद्घाटन भा है। और उत्तर प्रदेश के बड़ी बड़ी खबर है, ओका हम फिर शुरुआत करते ही बतावे का। तो एक बार खबर हम विस्तार देते ही, फटाफट आप सब एकदम तैयार हो जाएं, ज्यादा से ज्यादा शेयर करें, ज्यादा से ज्यादा लाइक करें और ज्यादा से ज्यादा कमेंट करें। ये आपका चैनल आया अवधी समाचार, सिर्फ